आगा। करंट सरवा भगाओ। कुल दे देत हई। हाँ। लेकिन हम आपन ही कमंडल ना देबै। ए, हमें छुआ जे। अरे, अरे महाराज, ई का करत है? रुक, रुक, रुक। गठरी जिन खोला। अरे, खरवासे में गजब लहान बैठी बे। भगवान गजब पंडित हमका बनाई दे। खरवासे में बूढ़ पुरनिया खूब खतम होत हैं, पंडित बाटी तबे खूब लहावत ही। जजमान क हरकत रहे जिंदा जिंदा, लेकिन जजमान के मलकिनिया जबरदस्ती सोना चानी दे दिहिन, पंडित के गोड़ धइ लिहिन, आशीर्वाद लिहिन। हम तो मनावत है बूढ़ पुरनिया रोज ऐसे एक दूध खतम होत रहा है, हमका मिले। का करी, जजमान के समनवा हरकत परत है ने कि जिंदा जिंदा, लेकिन जबरदस्ती तबो देत रहत। चल, आई है हमारे छुट्टी दिया। झगरू काका। का बचवा? अब रहा एक जमाना ना रह गया। हाँ, बचवा, बहुत तो हम सही चाहे बात है। सबका बहकाए बहकाए लूटे, लेकिन अब बहकावे वाला जमाना गया। अब डेरवाए डेरवाए ले। का बचवा? ये तू का ले है तू? हे? हाँ? अरे, जैसे के सोने के दांत ओत लगवाए रहे, पकड़ के खींच ले उठी। अच्छा, अच्छा। हाँ, तो कुल व्यवस्था रहे, तब तो डेरवाए जाए। हाँ, बचवा, और सही बात है, सही बात है। हाँ, कितना बहकाए के ले जाए, केहू दिखाता ना, चला, हाँ, देख चला। जाए। काका। हाँ, बचवा। रोड आइज बा, हाँ, हाँ। यही किनारे रहा, हाँ। राही वही अइहें, केहू मालदार पार्टी सब देख जाए। हाँ। अरे काका, केहू आवत बा। हाँ रे केहू बचवा। आवत बा। अरे, देख वही आवत ए, बा। हथियार वथियार टाइट कइले। अरे, एकदम टाइट करो। कहो काका। हाँ, बचवा। ई तो मटरू पंडित के न्याय देखात हन। हाँ, बचवा। अरे, खूब लेहेउ हन। अरे हाँ, लगा छोड़ा, होई है मटरू, हमका सब जौन काम, ए, काम। एक काम करा, पहले कुल चोराई ले। आवा। आवा, पहले के आशीर्वाद लिया जाए। हाँ, हाँ, हाँ। ओकरे बाद। एक तो जौने रास्ता कहीं आवत है, नारा खोहा कहीं, चोर चारी बैठा हुई, चाप मुँह नहीं दे, पूरा हमार सामान ले ली। अरे, तो कलुआ झगरुआ है इनका। हाँ, वहाँ नहीं था, अच्छा चला। ए पंडित, पालागी। पालागी। राज करा, राज करा। पंडित जी प्रणाम। राज करा, राज करा। का कल्लू? ठीक बा पंडित जी। का झगरू, कैसे बाटा? बस गुरुदेव ठीक है बा। कहाँ ठंड है पंडित जी? जजमानी में से लौटे है कल्लू। बड़ा तो लेहे हा पंडित जी। नाई कुछ लेहे नाई। चला ठीक बा। और कल्लू भैया हमार गदहवक का हाल बा? अरे पंडित जी, जवन झंझट हमका दई देहे रहा। गदहवत लई गए, एक जने के भट्ठा पे दई देहे। हाँ। सोचे वहीं 100-50 में बेच लेबै। हाँ। विचार नाई कम रहा बच्चा। हाँ। कहीं नहीं छोड़ भैया, बड़वार हो जाए तब लिहा। हाँ। अरे पंडित छोड़ दे, तो एक घोड़ी देखे सोई पीछे भाग गए। घोड़ी ना रहे राजू, गदही रही है। गदहिया देखे न पंडित जी। अरे गदहिया पिछवा सरवा भागा। करंट सरवा भगाऊ। देखा भाई ये कल्लू और झगरू। हाँ पंडित। हम कुछ जानित ना, चाहे गदही भागे चाहे गदहा, हमार 200 रुपये चाहे। अरे पंडित जी, 200 रुपये? हाँ। अरे पंडित जी, ना पाए कैसे देई? पंडित जी, पहले एक काम करा। ई का जजमान? अरे जवान पंडित को चले है, और दे दे पंडित जी ही। ई का हो जजमान, ई बहुत गलत होत बा जजमान। पंडित जी। पंडित जी सब गोड़ धरत है जजमान। नहीं, पहले जवन ले हो बेचारा, ओकरे बाद हिसाब हमार तोहार होए। नहीं जजमान। नहीं पंडित जी। नहीं कल्लू, नहीं झगरू। अरे बहुत गलत करा था। पंडित सही करता है, खरवासम का करी? पंडित मार देबा। अरे मारब न पंडित, खाली लेब हो जो ले। रह ये तो कसे काज बताएंगे ही हम। मटरू पंडित काऊ हैं। छोड़ा राजू, एका कुल हटावा। हाँ। तो ओका था कि ये समनवा हमार चाहे ना? हाँ पंडित जी। मार सोना, मार चानी, मार रुपया मा भरा बाटइ। हाँ, हाँ। लेकिन एक बात बा। हाँ। कुल दे देत हई। हाँ। लेकिन हम आपन एक कमंडल ना देबै। अरे पंडित जी। हाँ। अरे सोना हाँ, रुपया, खजाना, सोना, चानी, कुल भरा बा एम्मा। हे महाराज, कमंडलवा में ऐसन का बा कि जौन तू ओका देबे? ना भैया, ई कमंडल ना देबै, ई कुल हमार लइ ले। काका, कौनो बात बा? बात हो बचवा। नाही पंडित जी, पहले बतावा, काहे के ना देबा एकर तू? अरे, एमे बहुत बड़ा राज बा। राज? ए? नहीं, नहीं, नहीं पंडित जी, ना ठीक है, पहले एका बतावा। हला ले जा। नहीं, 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 नहीं। राजा छुआ जी। नहीं लगा। अरे नहीं पंडित। अरे लेता हूँ। अरे नहीं। अब पंडित देथन तब नु लेबा। नहीं, ना लेब सोना चांदी, नहीं पहले ओकर पंडित। बतावा। पहले एकर राज बतावा, तब हम लेब। एकर राज बताई? हाँ, बिल्कुल बताओ, पहले एकर बताओ, करबे बतावा। करे। एकर राज यही है। हाँ। तो कस है कि एकर दे देत है पैसा कौड़ी सोना चानी। हाँ। लेकिन हाँ। ई कमंडल हमान रहे, हाँ। जब चाहब, हाँ। तब बैठ के हाँ। चार ठे मंत्र मार देब ने, हाँ। मार सोना चानी रुपये भर जाए। हाँ। जाना? हाँ। और ये कतो कतो एक दे दे, फिर हम बनाई लेब अपन। नाहीं पंडित, तब तो हम सही है ले। नाहीं राजू, कभी। अरे नाहीं पंडित। ई गलत बात है। नाहीं पंडित। अब तोका ते कुल दे दे। पंडित, सीधे से न देबा जबरदस्ती, लेकिन लेबे है हम। नाहीं तो मार देब पंडित, भरब एकदम। यह जाने रहा। जीरा से भाई कुछ बा ना। अरे 12 गो ला भैया। मारा छेतरा जाबा पंडित। हाँ, अब सही आया, अब सही लाइन पर आई है पंडित। ठीक भैया। अच्छा, अब हम जाई? अब नहीं, अब आई कहाँ? पहले एक दाईं निकाल के देखावा, कैसे निकरत रुपया पैसा है हमसे। तब जाई देव कि वैसे? अरे लइ लइ हमसे, वह पता लग निकरबे न करे, पहले निकाल के देखावा। हाँ। एक काम करा। हाँ पंडित जी। बैठत जा। हाँ पंडित। बैठत जा, हम निकाल के दिखाई देता है तोका सही के। हाँ, निकाल के देखावा, बिना निकाल के दिखाए कैसे हमका पता चले? हाँ। तलक बहकावत होता। है और का? हाँ। आँख मून ले जा। हाँ पंडित जी, आँख मून जा दुनू जनी। हाँ पंडित जी, मुने है। पंडित बताओ तो खोले के होई तो। मुने है। हाँ, मुने रह जा। हाँ। पंडित मंत्रवा जोर जोर बोला यार। हाँ, ठीक बा, हम जोर जोर बोलत हई, घबरा जिन। कल्लू और झगरू। हाँ पंडित जी। मंत्र ध्यान से सुनत जाया। ठीक पंडित जी। अगर मंत्र भुलात गया तो पैसे ना बनी। ठीक बा पंडित जी। हम मंत्र चालू करत हई। बिल्कुल चालू करा पंडित जी। आइ गे रलिया, चढ़ गे तलिया, भाग गे रलिया, गिर गे तलिया, का तलिया बाप करे जवन, आइ गे रलिया, चढ़ गे तलिया, भाग गे रलिया, गिर गे तलिया, स्वाहा। अरे खोली? हाँ, खोला जा। अरे निकला ना पैसा। देखा, देखा। अरे बाप रे बाप। हाथ डाल के निकाल के देख ला। ओहो। ओरिजिनल। अरे देखा, गांधी जी बैठे हैं एकदम। अरे बस, बस। क्या देखा? अरे नहीं पंडित, बस ठीक बा। तू जा अपन सोना चांदी ले, हमका साइकिल के डब्बा चाही। एक काम कहता। हाँ। पैसवा जवन निकाले है, एका पंडित दे देता। हाँ, ला, ला, पैसा ला जा। हम हाँ। निकाले तो बनाई ले। हाँ, हाँ। कवन है? लेकिन पंडित हमसे बड़ा निक मनई है, तोहूँ बड़ा निक मनई है। हाँ। कोनो बात, अब हमसे आज से चोरी चंडाली बंद कर देब। जब ये फायदा हो जाए, का करे एका कुल करा। ठीक बा। लेकिन एक बात बा पंडित जी। हाँ। केहू से हमरे सब के बारे में बतावत जिन जाए। नहीं। हाँ, बताइए, आज बाद चोरी चमारी बंद, जो पैसा ही हाँ, और का? जा पंडित आशीर्वाद दे। राज करा, राज करा। प्रणाम पंडित जी। राज करा, राज करा। चला हो। आए रहन मटरू पंडित के ठगाई, एक दाईं ठगाई गए, तो आए रहन ससुर सोचन फिर मटरू पंडित चूतिया बनाई देब। एका ना जानतेन मटरू पंडित हमार नाव है, अच्छे अच्छे बनाई दे चूतिया, इनका सारे कवन औकात। हाँ, हाँ, बस, आज से चोरी चमारी बंद, बंदूक बंदूक फेंक देत है। हाँ, फेंक दे। एक काम करा। हाँ। केहू देखत नाहीं न? नाहीं, केहू देखत चला, नाहीं। कतौ झाली में बैठ के पहले पैसा निकाल जाए। हाँ, हम ओकरे बाद मालामाल हो जाओ। सब चल जाए घरे। हाँ, चली। आवा कम झाली में। अच्छा, बैठा ही। हाँ, बचवा। अच्छा, ई बतावा, अपने दुनिया में सबसे बड़ मनई के बा? अपने गाँव में बड़ मनई सबसे ज्यादा बचवा तो अरे गाँव ना, पूरा दुनिया में तुम्हें जानता है? पूरा दुनिया में बचवा। अरे अनिल अंबानी। अच्छा, अच्छा। लेकिन अब हमका उन्हों बड़ा बड़ मनई हाँ, बना। बचवा। एक काम करा, हाँ। पहले तू बोलबा मंतरवा, हम बोले। जैसन कहा। नहीं, जैसे जैसे बता रहे हैं। मंतरवा याद बा? हाँ, याद बा। चला। बोला। पहले तू बोला। हैं? पहले तू बोला। हाथ ऐसे लगावा। ऐसे लगाई? हाँ, बोला। आँख बंद करके? हाँ, हम आँख बंद करे, तू बंद कर, बोला। उठ ओक उठ मुड़ी नीच गेट, उठ पीठ नीच पेट, का उठ ओक नोखे, उठ मुड़ी नीच गेट, उठ पीठ नीच पेट। बोल बचवा। कहाँ बा, हाँ, पैसे बा? अरे बचवा, जाना चूतिया बना दे। चुप रहा राजू, ना सुधा मनई मंत्र में गलत बोल दिए, ताऊ आए, हम बोलत है, देखा, आँख बंद करा। जाना भुला गया का? हाँ, आँख बंद करा। हाँ, बचवा। आग रेलिया चढ़ के तेलिया, का तेलिया, बाप रेलिया, रेलिया चढ़ के तेलिया, आग रेलिया चढ़ के तेलिया, कहाँ तेलिया, मर के तेलिया, जी के तेलिया। काका, आँख खोला, हटाई। तो कुछ ना आया काका। अरे पंडितवा चूतिया बनाई देहेस का बचवा? नाही, नाही, नाही। हाँ। तू ना सुधा मनई, हरावा तू। हरावा। फिर से बोला। अरे काका। अरे बचवा। हालत खराब है, कुछ ना मिले। हाँ, लागत मटरू पंडित चूतिया बनाई देहन बचवा। हे काका। का बचवा? हमका लागत कतौ सुधे उधे से लौटे रहन। हाँ। वही सुधे उधे में पाए रहन। हाँ। एक दाईं उनका ठगे रहे। हाँ, हाँ। और वो जान गए रहन। हाँ, लागत फिर हमका शायद चूतिया बनाई देहन। लेकिन काका। हाँ बचवा। आज तो पंडित से मिले एक बे। हाँ, हाँ। एक काम करा, हाँ। चला देखी कहाँ है, एकर बदला लेब आज उनका। बिल्कुल बचवा। चला जहाँ अपन बंदूक उंदूक फेंके है, फिर उठा ले। अरे, धंधा बंद न होए। नहीं, लेकिन ओकर बदला लेब। लेकिन उनकर कमंडलवा ले चला। कमंडल उनकर देब, उनका देखा ओकर सजा देब। चला। चला तो ये कौन बात है? हाँ। ए ड्राइवर। हाँ पंडित जी। एक बात जान ला। हाँ बतावा। हमारी जितना पूरा खेत देखत है, हाँ, हाँ। इतना बढ़िया लेवलर की है, हाँ। जौने एक दरी पानी धरी, हाँ। पूरा खेत। हाँ, पंडित जी, हमार क्रेडिट है, हमन ये कथा उथा सुनाए है, एकदम पूरा फर्स्ट क्लास तोहार लेवलर करब। और एक बात। हाँ, बतावा। सुना? हाँ, पंडित जी। 1000 रुपये देबे यार। चला ठीक, कौनो बात ना बे। हाँ। आप चले मेरे बैठे, हम पूरा आपके हाँ, हाँ, बैठे। हाँ, अब यहाँ लहमा भरे मारा पूरा साफ हो गया है कि का टेंशन ले। No, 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 no. अरे क्या हो? क्या हो भैया? क्या, क्या? बचाओ! बचाओ! क्या है भैया? अरे पंडित जान तो ना आई है। अरे मोरे राम हो। अरे राम हो। ले चला हो, ले चला हो, चला अपन बताई। कल्लू है, झगरू है। अरे झगरू कल्लू भैया, छोड़ा बताई। क्या परेशान किया ने? वो हमारे साथ ठगात रहा। आज कुल निकाल ले। हाँ। अरे पंडित बीरा छोड़ दे कल्लू। अरे कैसे छोड़ दे? अरे राम हो, अरे काका। का बचवा? अरे राजू पंडित का खाए हैं? अरे हम तो परेशान हो गए। अरे जजमानी में पाए हैं, खाए हैं, सब चक्कू। धर दे, धर बचवा। ए काका। अरे बाप रे। अरे बहुत तेज एक नंबर लग गवा। क्या ना? अरे बचवा हमारा लाग बा। का? का करे लग गए? अरे हमारा टट्टी लाग बा। एक काम करा। हाँ। चला पहले निपट ले। हाँ, हाँ। पहले निपट ले ही, हाइड। अरे न निपट लेबा तो चड्ढिए में हो जाए। हाँ, पहले चला, ओकरे बाद तालाब देखा तू है। हाँ, उहे तालाब बा तो। हाँ, उही में बहावे के बा इनका। हाँ, हाँ। कुल वसूल है। ले, चल, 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 पहले निपट ले। चला काका, बहुत तेज लाग बा। बहुत तेज, बहुत तेज। पैंटे में हो जाए। ये कवन गठरी भैया कूदत हो? के हा भैया, एमे गठरिया में हो? अरे हम मटरू पंडित अही, तू के हा भैया? अरे भैया, हम सोचन कबाड़ी है, सरपत ढोवत रहे भैया, कैसे तू गठरिया में बाटा हो पंडित जी? अरे सोचन। हाँ। अरे भाई जा, जा घरे अपने, हमें छुआ जे। अरे, अरे महाराज, ई का करत है? रुक, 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 रुक। गठरी जिन खोला। अरे नहीं महाराज, हम सांस भी नहीं जानते हैं। गठरी जिन खोला भैया। ये तो बहुत अच्छे हो, बदनामी गाँव का आदमी मिले रहे, हम पंडित के ना छोड़ाए। अरे सोचन, जा तोहार भला भइन, अन्नासई गठरी खोल दिए तू। पंडित जी बतावा, के तोको बोरवा में भर देस? जा राजू भाई तू, अन्नासई तू खोला है। अरे कोनो वैसन बात जो खोल दे, गुनाह कइ दे का, तो आज बचाए। राज वाली बात में मार। कौन हो पंडित जी? राजा दू ठे नौकर भेजे हैं कि जे पहले आदमी मिल जाए, वही पकड़ के लेके आवा, अपने बिटिया की शादी करही ओसे, और पूरा राजपाट देही। अरे पंडित जी, तोहरे तो पंडित जी कुल गजब बाटे, धान धरम सोना चानी लड़किया परानी सब बाटे। हम बहुत गरीब है पंडित जी, हमारे घर के भेज देता पंडित जी। नहीं बेटा। अरे नहीं पंडित जी, बहुत उपकार हो आप ऐसे कह देंगे। देखा, हम ई मौका जाए ना देब हाथे से कतई। का पंडित जी, यह करिए मेरे साथे? पंडित बहुत दयालु होते महाराज, कहाँ के ऐसे कथा है, गरीबों को उपकार कह जाए। कहीं जाबा सोचे। हाँ पंडित जी। चला जाबा। हाँ। हम और कुछ देबा तब। आई कहाँ दे पंडित जी? हाँ। तब आवा, आवा हल्ला। निकला पंडित जी, निकला। उन्हन चलाइन दुनू को हन राजा के अरे, लग गए उन्हन। अरे ठीक पंडित जी, जल्दी करा, जल्दी करा। तब No, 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 no. पंडित जी, खूब बढ़िया बांध दिया। ठीक पंडित जी, बोली ना। भाई बोला जी। ए, कुछ हल्का। अरे हाँ, बचवा, हल्का। चला, एक काम करा, हाँ। जल्दी से तुरंत ना भाई, तुरंत जल्दी ही बगले खाता बा, बहावा हाँ, इनका। खाता में बहा, पानी कहाँ है? जल्दी बहावा। पकड़ा, नहीं, बहावा, ही मर मुरा जाए, झंझट हो जाए, खत्म। भैया हो। हाँ। बस, यहीं से, यहीं से जहाँ। हाँ, यहीं बहा, बहा, यहीं से। ला पंडित। ला पंडित, राम नाम सत्य है। जितना हमका शायद चूतिया बनाए रहे। हाँ, गए ना जी। बस पंडित। चला। हाँ। एक काम करा, सुरती उरती ले, हाँ? कुछ खियाऊ तो ठीक रहता है। ए, कल्लू। ये आहो का? ए, झगड़ू। अरे भूत, अरे भैया, भूत। अरे बाप रे। ए, झगड़ू। मटरू पंडित भूत। ए, कल्लू। अरे बाप रे बाप। अरे काका, ये तो मटरू पंडित भूत आवे। अरे राम हो। अरे पंडित, तू तो मर गया है, कैसे आ गया फिर? अरे पंडित, कैसे आया? तुसे बहुत निक मनई है, हाँ? बहुत निक, बहुत निक। हाँ पंडित जी, हाँ। जना हमका फेंक दिए तलबवा में। हाँ। डायरेक्ट हम स्वर्ग लोक में चला गए। आए? और हाँ। ऐसा साइत बनी रही, हाँ। मार सोना, मार चांदी। अरे राम। फिर से भगवान हमका कहन, "जा पंडित घरे मटरू, हो दे। जा घरे पंडित।" मतलब आज तो साइत निक बा। हाँ। जेकर जे जा तलबवा में सीधा स्वर्ग में जात बा। हाँ, एकदम डायरेक्ट हाँ, स्वर्ग में। बचवा, ऐसा लागत बा पंडित जी। वहाँ खूब सोना चाँदी बे। मार सोना चाँदी बा भाई, हूँ निकार धरे ही, जड़ात बाटइ। हाँ। चलत ही घरे भाई, कपड़ा उपड़ा। अच्छा, हमहू से तलबा में जाई, वही में मर जाई, हमहू से स्वर्ग में हल जाबे। हाँ भैया। हे पंडित, एक काम करा, हाँ। हमहू से फेंक देता। पंडित, हमहू से फेंक देता, हमहू से जाए कुछ ले आए। पहले हम जाबे। नहीं पंडित, पहले हमका फेंका। नहीं, पहले हम जाबे। नहीं पंडित, पहले हमका। अरे नहीं, पहले हम जाए देता। पहले पंडित हमका फेंका। एक काम करा, दोनों जने पहले फैसला कर ले, के जाए पहले। नहीं पंडित, पहले हम जाबे। राजू, पहले हम जाबे। पंडित देखा, गलत करता है। अच्छा, दोनों जने सरदार के है? सरदार ते नहीं है। तो जे सरदार होए, उहे पहले जाए। अच्छा पंडित, लगा से इनका फेंका, तब हम फेंका। हाँ, चला। जल्दी फेंका। अब आओ। बैठा, झगरू। हाँ, पंडित। बैठा था पंडित जी। 5 मिनट समय बाटे। जल्दी। 5 मिनट के अंदर पंडित, जल्दी इनका बहावा, तब हम बहावा लगा से। हाँ, 5 मिनट के अंदर में अगर बहाई देब ना, हाँ। तब तो जाही ना, चला जाही नरके में। चला पंडित। जल्दी, जल्दी बहावा, हमार नंबर लगा। हमार नंबर लगा। ये बहा पंडित। हे, जल्दी करा पंडित, नाट कुल ले, हम कुछ पाइब ने। हाँ, जल्दी करा। पंडित जी, अब झाड़ू का कुल सोना चाँदी ले, हमको पछाड़ दिया, जल्दी। क्या 1 मिनट समय रह गया? जल्दी। भेजा ताई, घबरा गया। जल्दी पंडित, हम हो गए। हाँ, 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 जल्दी, जल्दी। अरे कल्लू राव, का खात है, इतना मोटाइ रहा? मटरू पंडित के मारा यार हन कल्लू और झगरू। अब भाई मटरू पंडित के ना जानेन, आज झंझट खतम होई इनकर दुनो जने। चला गए।